अरे जिज्जी, कुछ समोसा चाय मंगाइबो कि खाली ऐसा गेहुँवै कटुआइबो? काटत काटत हमार जिज्जी थकी गवा गा, हथवा हथवा जैसे का होई गए। ऐ चुपाई मारो भला भे नहीं के। अबे भूजिया भेली बढ़िया आवत है, और वह बैठ के चबावा जाई। और नवा नवा फैशन ना निकारो कि चाय रे, समोसा रे, नमकीन रे, पकौड़ी रे। तुम जस बात करती हो। नाई, नाई, हमार जिज्जी, सबके यहाँ दुई दुई समोसा मिलत है, और भूजा भर्री नाई चबावा जाई हमार जिज्जी, एकर कुल के गई जमाना। ए दखिनहा हे, बहुत ज्यादा चियाव चियाव ना करो। अबहीं नेतराम के 5 बीघा काटी हो, केतना समोसा पकौड़ी तुहें दिहिन बाटे, हमें नाई पता है? नेतराम के अम्मा गई रही भुजा के लेके आई हैं कम से कम आधा बोरा भूजा, और रोज एक एक पसर भूजा और भेली और नून मरचा पीस के देती रही, और पानी लेके जात रही, हमारे ही नला से एक डल्लू पानी भर के लेके जात रही कि ले जाई थे पियावे, और चली हो तने पुआ गेहचिन बनाए। अरे हमार जिज्जी, नाई जानी पायो। नेतराम के अम्मा कहत रही, वह खबौती पियौती। काहे से दुई बोझ गन्ना लइके गए हैं, उनका लड़का पेरा के लइके आए हैं, रस पियाई है, जानियो। बेचारा बहुत परेशान रही, कहत रही, "बच्ची हमरे मानी है, नाई तो हम जवन पकौड़ा, जवन समोसा खवाई थी कि काव कही, एक दाई खवाए रही, तो जानो उनके पड़ौआ ही मरी गए।" तो कहत थी, "बच्ची हमरे मानी है, नाई बेचारा छटपट छटपट करे कि कवन चीज ऐसे खवाई देई।" आगि लागे जाए मोरी मैया, भवानी परे, धुआं फूटे। ई समोसा, पकौड़ी और जलेबी और गोलगप्पा कहिया से मान होई गए कि मान होई जात है, मजूर दरहन के दिया नाई जात। अपना खा के नाई कुल नीक रहत है और खवावे के मान होई जात है। बड़की अम्मा हो, ये बड़की अम्मा। का हुआ रे? कवन आफत फाट परा? अरे बड़की अम्मा, ई तो फुलगेनवा आई। अरे दादा रे। अरे बड़की अम्मा, तब तो हमें एक हंसिया दे दो, हम फ्री में काटब तार गेहुआ। नहीं, नहीं, हमरा जितना काटत है उतना ठीक है, हमें महियर करे के नहीं बाटे, जाने कि नहीं? और तू रहबो या फुलगेनवा रही, महियर होई कि नहीं होई? जानी थे कितना तू लायकदार हो, कितना तू कटबो। वो अरहरिया जब काटी जात रही, तो वही अरहरी में खूब हुरदंगई करे रहे हो। हाँ, या नहीं, तू हंसिया दे दिया, गेहूं कटिया। भाग जाओ, कल्लू, चला जाओ, चला जाओ हमरे खेत में से, चला जाओ। बस इतने कहे, जाओ अपने बड़के बाप के साथे रवल काटो हर बार। बस इतने कहे कल्लू, अब इज्जतिया संभाल के तू चला जाओ, नहीं तो हंसिया भाई तो तुम तुम्हें गोभियाई के भई लगे, हाँ, जाने कि नहीं? अब तो हमार लाश ये खेते में से जाई, हम तो नहीं जाब, हाँ, जब तक फुलगेना आई, या तो फुलगेना को भगाओ यहाँ से। हे कल्लू, बहुत चरचराओ ना, जाने कि नहीं, हम वहाँ ठेका माही काटे के लिए। ऐसा तू गई रहो पहलवान के खेते में, अब वाला करे हुआ पहलवान के दुल्हन कहीं बहिनी तू ना आओ काटे, तोरे वजह से हमरे खेते में 2 दिन लागे, तहाँ 5 दिन लाग है, जानो? अब बस इतने में चला जाओ कल्लू। नहीं, नहीं, हम चरचराब, हम चरचराब, अब ऐसा ही चरचराब। हाँ, अब हम जाए नहीं सके, चाहे जवन होई जाए। दहिजरू के पुतऊ, तुहे भगवती माई लइका चली जाए, तहर खटिया निकरे, तू नहीं चला गयो खेते में से भाई, नहीं गयो भाई तू। ए फुलगेनवा, ए, कल्लू से कह दे कि हमार समोसा खाए के मन करत है, जाओ ले आओ। तब भाई डोली नहीं तो डोली नहीं यहाँ से। और जन तू नहीं खेतवा अगर नहीं कटा ना, तब जानो सजलक चलक बाटा वहाँ लखंदर के काटे। ठीक है, रुको, अब जुगाड़ से ना भगाई था। का फुसुर फुसुर बत्तई होत बाटे, ई बताओ। कुछो नहीं कल्लू, इनके समोसा खाए के मन कहत है। अब खाए के मन तो हमरो कहत है, ना हो तो चला जाते ले आओ तो कल्लू। अरे दादा, अब तू कहाँ से हमार फुलगेना, हमार फुलवा झारन, तब तो हम चले जाब, चाहे वो आकाश के तरई कहो लावे के। नहीं कल्लू, आकाश के तरई नहीं कही थे, लेकिन चला जाओ होटल पहिया, अब अपने सामान्य तलवाई के समोसा गरमे गरम लेके आओ, और चाहो बनवाए लाओ निछान दूधवई के। अरे हमार फुलगेना निछान दूधवई का, हम ऊपरा से मलाई मरवा के लेके आई। हाँ तो जल्दी जाओ, जल्दी जाओ, हमारे बहुत जोर से भूख लाग है। बहुत जुगाड़ लगाए रे फुलगेनवा। अरे ई कलुआ बड़ा महेरी है, न काटत न काटे दिया तो हम सबका बझाए रहत। अरे बड़की अम्मा, एमा जुगाड़ के कौन बात है? इतना तो हर बिटियन के आवत बाटे। जेका कहो तेका बैठाए रहो, जेका कहो तेका ऐसन बात बोल दिए कि उ छनमन छनमन भागे। अच्छा हे फुलगेना हे, जल्दी जल्दी हे कटाई के पहटवा लिपसिटिया तक पहुँचवाई दियो, नहीं तो अब उ तलवाई छनवाई के लेके अइबे करी भगतई। नहीं जानू बड़की अम्मा, जेकरे यहाँ भेजन है ना, केहू बड़ा महेरी है, तुरंत एने ना बनाई दे देई। अरे ते बनावत, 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 बनावत 2 घंटा तीन लगाई देई। ए, नहीं, बहुत सही किहे रे फुलगेनवा। बस भगावा करते हो, भागत ना, डोलत ना, हिलत ना, लेकिन तय कही दिहे ना समोसा खाए का है, तो देखे कैसन गन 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 भागत गए कि जाई जल्दी से लेके आई। अरे बड़की अम्मा, कलुआ मोहाए के तो हमें मोहाते है। ललका जीजी, बताओ, उरा कहूँ ठेका लिहे बाटियो? अरे हमार बहिनी, ठेका कवन हो, काटे के हुए तो कहो, पूरा सिवान खाली है, कटतियो ना। हाँ बहिन, 10 बीघा भूसप लिहे बाटी, वह हमें काटे का है। ओकरे बाद 15 बीघा ठेका मिला है काटे के लिए, 4-5 दिन तो कटबे करा जाई वहाँ। अरे अब कुल मिलानी हाल तो एक जुनिया में एक्कै बीघा काट मिली और दुइ जून में 2 बीघा काटा जाई, जानियो? तो काटे के ना कहो, और काट पाओ तो और कहो ले ही साई बट्टा, भाई तरैनी मझौवा कुल बाकी है। ए, नहीं, नहीं, सही कहत हउ ललका बहिनी। अबहीं जान लो झोर के काट लियो, अब यही में चार पैसा कमाई लेबो जानियो। अब नहीं वहर जो पानी बूड़ा तनिको देखाई पड़ गए भगवान हरहराई के ना, तो कहो पूरा गौवा मशीनिये से कटाई लिए। हाँ। सुनो हमार जिज्जी, सुनो, हम ललका हुई, नतिया चाहि लिया, अब हम जानियो कि नहीं। खुरचन उरचन के अगर जो मशीनी से कटवाए घिन गेहूं ना, तो फिर गन्ना छोलइहे मशीनी से, और गेहूं और लाही और सरसों वरसों कुल गन्ना वही से कटवइहे उटवइहे, आलू आलू खोदवइहे मशीनी से, दखिनहा झांके न जइहे उनके दुआरा, जानियो हम जैसन माई है। ए, ई कलुआ कहाँ धरा रहे रे, ठंडे ठंडे उठाए लाए? आही रे, मोरी मैया, देखते हो जीजी? अरे हमरे पाँव कही इतना दई दहिजरक पूत पानी न लइके आवत कि पानी दई देई, गरम गरम पी लिए। और वो फुलगेनवा कही देखो चट गवा पट लइके आए उतना समोसा। मने गरम है कि बस सेराने सेरान ले आए। हम्मई पता रहा कुल बतिया बड़की अम्मा। हम जानत रहन कि अब हम जैसे खेतवा में पहुंचब ना, तैसे हम्मे भगावे खातिर तोरा सोरा करम करबो। तो मैं ना तो कह के गए रहन शिव कुमार से कि बनाए रहो समोसा। ठीक है, वो बनाए के धरे रे। तब हम तुरंत भाग आने की जाई तो लेके आई थे। इहे तो कहई जा धरा, एतना अपलक्षी है ये तो। लेकिन बड़की अम्मा, जहाँ फुलगेना रहिहैं ना, तहाँ हम रहबै, और तहाँ काम हम कराई, चाहे मैं पैसा दियो, चाहे फ्री करी हम। अरे ठीक है, रह, रह, त रह, दादा रह, रहि के त जग लूट लिहे, लेकिन एको रुपया हम देब नाई तोका। अच्छा, ई बताओ, तोर बड़के बप्पा कहाँ है? उनसे कहे ना आई कि चला जाओ, पैरा भिए लाओ स्कूले पर से। और वे आवे बान्हे जल्दी जल्दी, नहीं तो हवा बौखा चली, उड़ी जाई सारा। का करत देखे है कहूँ तै? बड़की अम्मा, हम पहिले मनहीं खियरत रहन जानिउ कि देखी बड़के बप्पा कहाँ है, हमार 10-20 रुपया जुगाड़ लाग जाई। तो वही ना घरा है, ना स्कूलवा पे है, ना खेतवा में है, ना चौराहवा पे है, तो वो है कहाँ? मारे है ये मरद हमें भूज के धई दिस एकदम, यह मेर का उल्ट पलटी के हमें कलहरी सही कि हम काव बताई। ये ना खेते में काटी पावे, ना गन्ना बोई पावे, ना गन्ना काटी पावे, ना धान गेहूं काटी पावे, ना कुछू कइ पावे। इनसे भगवती माई लेके चला जाए, हैजा गड़ऊ कहे नाई कि तू चला जाओ पैरा भेलाओ और पूरा गेहूं बान्हि ढारो। और ये देखो कहाँ मचकोला मारत है। हे हमार जिज्जी, चलो एका भिड़ के जल्दी जल्दी काट के निपटावा जाए हमार जिज्जी। उनके फरफंड में बजबू ना, कुछ नाहीं होइ पाई हमार जिज्जी, कुछ नाहीं होइ पाई। वो बहुत महेरी आदमी है।